दिवाली हुए, सबके घरे दिया जली और सबके गदहरे पड़ाका फोरिहैं। हम कहाँ से अपने लड़कन का लाई के दियब? अगर हमरे झिनकू के बप्पा होते तो आज हम्मे ई दिन न देखे के परत। या मम्मी, सब जनी पड़ाका दगावत हइन, हमहू का चाही, हम्मे केहू ना दियत हइन, मांगत हइन, हमरो मन कहत बा, हमहू पड़ाका दगाइब। हम मांगत रहे, हम्मे मार के भगाए दीन, केहू जनी हम्मे ना दीन। आहे रे हमार लाल, तू का करे फुलगेना किहाँ गए रहे पड़ाका मांगे? उनके सबन तो अपने सबन का देख के वैसे जरत हिन, तू का करे गए रहे भैया? मम्मी, ए मम्मी। का हमार बिटिया? मम्मी, हमहू छुरछुरिया छोड़ाइब। उहाँ जौन है ज्ञानमतिया, फूलमतिया, जौन है कुल मिला है, फुलझड़िया छोड़त हइन, हमहू छोड़ाइब। गुलहेटी से मांगे, कोयली से मांगे, कहे, "दइ दे हम्मे एक ठू, हमहू छोड़ाइ लीस," ना दीस, मार के भगाइ दीन हम्मे। आहे रे हमार लाल। हमहू फुलझड़िया छोड़ाइब मम्मी, हमहू छोड़ाइब फुलझड़ी। हाँ मम्मी, हमहू पड़ाका लेवा, हमरे खातिर पड़ाका लावा। ना रोवा बच्चा, ये बच्चा ना रोवा। बिट्टी, ए बिट्टी, ए भैया, उठा, तोहरे दूनो जनी रोवा जिन। तोहरे दूनो जनी रोवा जिन, तोहरे दूनो जनी खातिर हम फुलझड़िया और पड़ाका जरूर लइके आइब, चाहे जहाँ से लइके आइब। ए मम्मी, हम गोलिया मिठइया खाब। अच्छा रोवा ना, हम तोहरे सबन खातिर छुरछुरी, पड़ाका, मिठाई कुल लइके आइब। ए बहिनी, वही सिखारे पे नून रोटी रखे जा, दूनो जनी खाए खाए के खेला। अब्बे हम तोहरे दूनो जनी का छुरछुरी और पड़ाका और मिठाई का इंतजाम कइके आइब। चल भैया चल, चल नून रोटी खाए लिया जाए, अब्बे मम्मी पड़ाका लाए। हाँ दीदी चला, चला खेला जाए अपने सबन, अब्बे मम्मी मिठाई लाए। का करी बहिनी, अगर आज हमरे झिनकू के पप्पा होतिन तो आज हम्मे ई दिन न देखे के परत। कैसो मेहनत मजदूरी कइके अपने लड़कन का पाली थे बहिनी, लेकिन जब कौनो तिउहार आवत है, ऐसे ललसाए ललसाए रह जात है हमरे लड़के, का करी हम। साल भर होई गे बहिनी, अपने लड़कन खातिर एक बित्ता कपड़ा ना खरीद पाए है। मुला बहिनी, अब की चाहे जितना मेहनत करे के पड़ी, हम अपने लड़कन खातिर कपड़ा, गोला, तमाशा, मिठाई कुल लइके आउब। चलत है केहू खेते में से माटी ले आइब, बनाइब दिया और बेचब। कुछ ना कुछ इंतजाम तो होइन जाई। का करी बहिनी, हमार बुढ़ऊ हमका खेतवा ना दिहे हइन। लैला दिया रे बहिनी, काकी, भैया, ओ लैला पक्का पक्का दिया। ए काका, भैया, ए माई, कहाँ गया अम्मा? निकरा बहरवा, आवा लैला नीक नीक दिया, घर के बनावा दिया होए। लागत बा बहिनी के लिए ही न का। अरे ए बूढ़ा बाबा, आवा निकरा बहरवा केहू, बहुत नीक नीक दिया बनाई के लाए हई हम अपने हाथे से। लागत बा केहू ना निकरी है बहिनी, चली कौनो दूसरे दुआरी देखी। अरे कहाँ हई हो बहिनी? ए चाची, दिया लैला दिया, हाथे के बनावा, एकदम पक्की पक्की, बहुत सुंदर सुंदर दिया लइके आए हई। अरे ए बहिनी निकला, ए चाची, बाजार ना जाए के पड़ी, आवा लैला दुआरिया पे बढ़िया बढ़िया दिया, हाथे के बनावा दिया। ए अम्मा, बाबा, आवा लैला दिया, बहुत नीक नीक दिया है, एकदम पक्का पक्का हाथे के बनावा। जरे जाए बहिनी, केहू एको दिया ना खरीदत है ना, अब हम का करी? अपने लड़कन खातिर पड़ाका, कपड़ा, मिठाई कहाँ से खरीदब? हे भगवान, हमार तू केतना परीक्षा लिया बा। इतना मेहनत से गएन दूसरे खेते में से माटी लाएन, ओकर मुँह में पानी ढाए ढाए सानेन, बैठ के रात भर दिया बनाएन। गएन जंगले में से लकड़ी लाएन, आग जलाएन, एका कुल सेकेन, इतनी मेहनत से लाई के बेचत है, एका केहू खरीदता ही ना बा। हे भगवान, का होई? चली देखी बहिनी गउँवा में, गउँवा में के जाने केहू खरीदिन लिए। अरे हाँ, ई तो केहू बड़ मनई घर देखात बा, लावा यहाँ गोहराई, कौन जाने केहू खरीदिन ले। हे भगवान, हे धनतेरस मइया, हमार मदद कइ द्या, बिक जाए कुछ न कुछ दीवा। हमरे लड़के लखत होइहैं कि मम्मी गए हैं बेचै दीवा, अब्बे कुछ न कुछ लौटे होइहैं। हे लक्ष्मी माता, हे कुबेर बाबा, हे धनतेरस माई, हमार मदद करा, मदद करा, कुछ न कुछ दिया हमार बिक जाए। कृपा कइ द्या, कृपा कइ द्या लक्ष्मी मइया, हे धनतेरस मइया, कृपा कइ द्या हमार, हे कुबेर बाबा, यहाँ कुछ न कुछ बिका जाए हमार। हाँ? ए बहिनी, लैला पक्का पक्का दिया, ए चाची, अम्मा, ए भइया, के होया बहर, घरा में निकरा बहरवा, आवा हाथे के बनाई दिया, लैला पक्का पक्का। दिया वाली हुए का? ला दीवा तो खरीदही के बा, ला खरीद लेई। ए दिया वाली, अरे ये बहिनी, लागत बा भगवान हमार सुन लिहिन। जाई बहिनी, यही के जान बिका जा दीवा हमार ढेर। बताओ भइया, केतना देई दीवा? कैसे कैसे दियत हा? अरे भैया, ज्यादा महंग ना बा, 10 रुपया दर्जन बा। का कही, 10 रुपया दर्जन? अरे का होए भैया, 10 रुपया दर्जन दियत हईन? अरे ये दीवा राजू, कहत हईन 10 रुपया दर्जन बा। अरे भैया, महंग ना दियत हई हम जाने। अबे बाजार में जाबा भैया तो 12 रुपया से कम ना मिली, 2 रुपया सस्ता ही दियत हई हम। अरे हाँ, चली हो उल्लू बनावे हमका, वहीं बजरिया में गए रहे तो 5 रुपया दर्जन चिल्ला चिल्ला बेचत हईन। अरे नाही भैया, इतनी महंगाई बाटे, 5 रुपया दर्जन दिया के बेची? दियो कोई 5 रुपया दर्जन दे दे, ऐसे ज्यादा हम ना दे पाउब। नाही भैया, हमार घाटा होई, बहुत मेहनत से बनाए है भैया, हमरे घरे केहू कमवैया ना बाय। अरे माटी के दिया में बहुत मेहनत लगाए है उ। अच्छा चला, 50 पैसा और बढ़ाई दिए, 5.5 रुपया दर्जन। हाँ हाँ ठीक बा, वैसे ज्यादा ना मांगियो। अरे भैया, हमार घाटा होई जाई, कैसे हम दई देई? अरे बहिनी, हम तो सोचे घरा नीक देखात बा, ये घर के मनई में बड़ा नीक होइहैं, मुला ये तो हमरे से ज्यादा भिखारी देखात हईन। देखत हऊ बहिनी, कहूँ बाजारे में 5 रुपया दर्जन दिया बिकात बा? 12 रुपया, 15 रुपया दर्जन के खाले कहीं ना बिकात बा। उ तो कहा हम जौन दई दियत रहे इनके सबन का, हमार मजबूरी रही। मारा बहिनी, घर भले बड़वार हुआ इनके, मुला जीव बहुत छोट बा। अच्छा बतावा, देबू कि ना देबू 5.5 रुपया दर्जन? नाही भैया, हम ना दे पाइब, हम बहुत मेहनत किए है, दूसरे खेते में से माटी लाए के कैसो मेहनत से बनाए है। सीधे सीधे दे दा 5.5 रुपया दर्जन, नहीं तो तोहार कुल टोकरिया उठाए के धई लियब। हाँ। अरे भैया, ई का जबरदस्ती? अरे बहुत फैकट मनई बा बहिनी, एका तू जनतिउ ना। अच्छा भैया बहिनी लोग, वीडियो बहुत लंबी हुआ जात बा, ई फैकट मनई का देखे कोई तो जौन है, पार्ट 2 वाले में वीडियो में देखिया। जाने भैया बहिनी लोगन, ई पहला एपिसोड है, अब की दूसरा एपिसोड बनाई, ओका बिहान अपलोड करबे।